अरे बड़की जीजी, तनी हाली हाली हींचा, सही बताई त हम थकी गए लगावत लगावत। केतना सिलो सिलो हींचत हउ तू। अब देख ले दखिनाही, अपने सिव। का दखिनाही, एतना हाली हाली हींची थी, ज्यादा हाली हाली हींची? हाँ, नहीं तो लगाओ खो लगाओ, नहीं तो जाओ, ज्यादा तुम्हें जल्दी परा हुए। देखा था भैया लोग, एन्हे नीको बतिया कहि दियो तो एन्हे बुरा लागत है। हैया जीजी, कहत रहन ना कि हाली हाली हींच लिया, हमार मूड़ पिरात बा, हम जाइत बा लेटे दवाई खाए जानिउ, नाहीं हम लगाई बगाई नहीं। ए छोटकी, जब तोर मूड़ पिरात है तब तो जा, रहाई दे, हम हींच लिया। आई नाही जीजी, तौलिक लगाई दीत बा, हाली हाली ऐसे धइया गनगनाई दियो, गन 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 कइके नचाई दियो बा, हाली हाली कटि के बाहर होइ जात बा। हाँ रे दखिनाही, ई दिमकवा पहिले काहे नाहीं दिहे रहा? सही कहे। हाँ रे दखिनाही, सही कहत है। ला हाली हाली हींच ली, हमहू तो बहुत काम बा। ए छोटका, तार मुड़वा पिरात बा, एक काम करो, तू जाई के दवैया खा के लेट जाओ, आ हम जाई भैंसिया के चारा पानी डाल के दूधवा दुई ली। अरे आज बड़ा लेट होई के, बड़ा लेट होई के। वह जी जानत ही हो, 4 बजे लगाई लेत रहन, अब गर्रान होई, आज 5 बजि गए। ठीक बा जीजी, जाइत है, लेकिन या जीजी, दूधवा जब लगाई तो एक लोटा दूधवा हमरे हियाँ पहुँचाए दिहु। देखो, तार घसिया बलवाए दिहन है, हमार मुड़वा पिरात रहा तौने तार घसिया बलवाए दिहन है। आ झिनकुस कहि के एक लोटा दूधवा पहुँचाए दिहु जीजी। आ हमार खिटपिटावा खाए के मन कहत बा, हम भेरी डाल के खिटपिटाइब और खाबे। भतार काटो नहीं के, तनी भर घास का बलवाई, अब इन्हें एक लोटा दूध चाही। हम डेयरी दूध बनवाए हई, वहाँ से चार पैसा आवत बा, वो हम कटच्छर करवाई में हई। है नहीं तो, चलो इन्हें एक लोटा दूध दियो, का जानी बचत बा कि ना बचत बा। बची बची तो दई दियो एक लोटा, ना बची तो कह दियो खत्म हो गया तो का कही। अरे का कहत हो जीजी, भेजवाइबू कि ना? जानत हो मुँह मेर के हई, आ तनी भर ना कौनो चीजिया देख लियो तो लालच लाग जात है। आ जो ना खाओ तो कहा कि नाई खाओ तो लड़कवे लार बहाई है। तो जीजी भेजवाई दिहु। अरे दखिना, ओकरे लिए टेंशन ना करो, भेजवाई दियब, जाओ तू। खाई भई मुन्ना, खाई भई कोरवा, लाओ, लाओ दूधवा लगाई ली, बड़ा टाइम हुई है। चलो भैया दूधवा लगाई ली, नहीं दे दे दी। इतना काम हमरे सिरे पड़ जात है, देखा था। अब देखो, अब आई घास बाल के आए ना, भैंस लगाए ना, भैंस लगा ले जाए तो नाप चोख के डेयरी दियावे, ओकरे बाद में घर का सारा काम करे के बा। का बताई, जीव कचाई जात बाटे। आई हुई, पहले ला एक, ला दूधवा थोड़े पी ली, ओकरे बाद घरे चली। ओहो मोटकउ भैंसियो, आय, हाय रे मैया, दूधवा जुठारी के होटलो भेजत हिया रे। बताओ, लेहाल तार जूठा सबे पिए, मोटकउ भैंसियो। तब्बे हम सोची कि एक रद्दा रोज कहाँ से करे चढ़त बाय, कहाँ से मोटान जात ही। आवत ही दुही के पहले पी लियत ही, तब लइके जात ही। देख लियो झिनकुक बप्पा, अब ज्यादा बोले वाले उन्होंने हमसे बुरा के होई नहीं, एका जान लियो। लगाई थे, मेहनत करी थे, तो पी ली थे, तो का होई गए? आय? इतना मेहनत करी थे, दिन का दिन ही चुरी जाई थे, तो पी लिहन तो कौन बुराई होई गए? अरे भैंसिया, ते पी जितना मन कहे, पूरा बल्टिया पी ले, पूरा घरा खाए ले, जौन मन कहे जौन ते कर, लेकिन कम से कम दूधवा जुठार के तो ना होटलो भेज। पता नहीं कैसन मनई भक्तिया शक्तिया आवत है, चाय पी के जाती है, तार जूठा सबे पी के जाए। आय, कितना पाप तुम्हें मिली। हाय रे मैया, ई तो हम सोचबे ना किहन। दूधवा तो हम रोजे पी ली थे तब भेजी थे। सही कहा थे झिनको बप्पा कि जूठा कूठा नाई भेजे चाही। अब नाई भेजब, अब आज से दूध नाई पीबे हम। ठीक बा झिनको बप्पा, गलती होई गया, आज के बाद दूध नाई पी के भेजब, पिए खोए तो गिलास दूध लिया कर, ठीक? जाओ। ठीक भैंसियो, ठीक है। ए अम्मा, अम्मा। का हो रे बड़की? अरे अम्मा, कहत रहन दूधवा ले आई, आ नाप देती हूँ, चला जा डेरिया पर तो सही रहा। ला, ला मोटकी, ला, नापी। अब करे मोटकी, इतना दूधवा कैसे कम होई गे रे? हैं? रोज तो बाल्टिया भरा रहत रहा, आज काहे इतना ही बाटे? अरे मोरी मैया, लागत ही बुढ़िया हमें पकड़ ली का? कह दी तो बा भैंसिया गिराई दीस रहा, ई ना बताई पियन है। नहीं बुढ़िया तो हमार जिया हराम कइ दी, खूब गरियाई, खूब गरियाई, इतना गरियाई भैया कि सुनत सुनत हमार काना पाका होइ जाई, अंत पगलाई बेहोश होइ सकित है। बुढ़िया के बताई ना चाहे जौन हुई जाए, कह दे भैंसिया लात मार दीस रहा गिरी है। हाँ? अम्मा, दुहत रहन, बा भैंसिया मारिस लतवा, बस थोड़े दूधवा गिरी गए। अब हमार कौन गलती है? तो यही से इतना कम होई है। देखो मोटका पतोहा, तू हमें सिखाओ ना, हम दुनिया चराई थे, तू हमें चरावे आई है। हम रोज रोज देखे थे कि तू दूधवा पियत ही निकाल के, अब कहा दिया वो गिरी गा है, हाँ? अरे बाप रे बाप, ई बुढ़िया कहाँ से देख लीस? ई बुढ़िया के अखिया में ढक्कन लागा, ई ढक्कन रोज देखात है। हम तो कही बुढ़िया के देखात ही नहीं है। अरे हमें देख लीस दूधवा पियत दादा, अब तो रयाल करी।